घर मिल के हमका चोट्टिन कहत यहा, तो का करी, हियाँ रही तो का सब अरे देखा? भैया, के कहत रहा? हमसे तो कहत ही ना आए रहे। दोनों जनी सुने, सास पतोह बैठ के बतियात रहू, कहू कि जब से आए हैं सेब खतम होइ जाता, केला खतम होइ जाता, बिस्कुट खतम होइ जाता, जब देखा तब खात रहती। एक तो हम जब से आए ही, हमरे इतनी भूख, इतनी भूख, इतनी भूख लागत है कि हम का बताई, काव पाई, काव खाई ली, काव पाई, काव खाई ली। अबे सुबह से चार बार खाना खाए, फिर भूख लागी है। काव खाई, काव न खाई, समझ में। जाई देखी फ्रिजिया में कुछ रखे उखे है का, लेके खाई चुपके से। पूछिए तो कहे, हम का जानी का होई, के खाई के नहीं। जाती अब देखा। या फ्रिजिया में सेब रहन मिला बाटे। अब चल गई काट के जल्दी जल्दी खाई ली। नहीं वहीं देखे तो पहले पता लाग हेरे ओरे चली के तो का करबे। आ सेबवा बहुत नरम आ, बहुत अच्छा। बाटे। सेब तो बहुत बढ़िया है। हे बुआ, कहाँ बाटू? का हो रे? उ बताई ना बुआ, ऐसे का बा ना बोलावत रहे तोका। कब हो बतबू? कुछ नाई बोलावत रहे, हम कहे ना अम्मा सेब मांगत रही, फ्रिज में रखा रानी। तुहे हम हेरत रहे, हमके कहे जान तू जान तो बता जा। हम का जाई अम्मा के दे दी उनका खाए खाती। क्या सीन है? ना जान तू बुआ? अहाँ। कब बुआ फ्रिजिया जीवधारी उधारी हो गया है का? चाहे मिठाई रखी, चाहे सेब संतरा रखी, चाहे जो रखी, फ्रिजिया गायब हो जाता है। हम का जानी का पहले हो ऐसे जाता। ना होत रहा, वो जब से आए बाटू तब से ऐसे होता है। लेकिन हाँ, हम का करता सेब ओब चुरा खाबे, हमको बात तो सही कहा दिया, तू का करबू सेब हम ना। हमको खाए को तो मांग के ले लेबे। सही कह, जदी अम्मा कह दे, अम्मा पता नहीं कहाँ है, शायद खत्म हो गया। हाँ, जा। ठीक है। हम ज्यादा चुपके चुपके खा लेते हैं, और वो हमका देखे से ना है। लावा दे सेब, हो गई रहू लावे, का होई गया, लावा का देखा है। का बताई अम्मा, गए फ्रिज में सेबो हेरे मिलबई ना वो। अरे भैया, अबे तालुक के लिया कोम में धर देते, परा रहत रहा, अब का होई जाता है फिर, तो का हम खाई ली थी का? हम खुदे गए रहे हेरे, हमका खुदे ना मिला, बल्कि हम बुआ से पूछे हैं। हमके बुआ जान तू कहत नहीं है, तोहर सेब ऊपर पड़े, हम तोहर सेब का करबे? हाँ? का फ्रिजिया खाई लेती है? हम आ जाबे नहीं करी, तू कहत क्या हम खाबे नहीं करी, के खाई लेता है? हमका नाई पता, हमका लागे नहीं बुआ खाई ही, बस हम कहे नाही। काहे खातिर जब से ये ना आए हैं, तब से गायब होत है सब चीज। अरे तो ये खनवा खात यहाँ सेबो संतरवा खाई डावत यहाँ है। घरे कुछ पौती न, पेटे नहीं भरता है, करबे का करें? जब से आई यहाँ देखत है न सेब आए ओमे, न केला रह जाता, जोन लाई चबाए ना रहत, उहो सब चबाए खाई डई हैं। देखत है सबेरे जोन बिस्कुट आए रहा, धरा रहा है, ओका चीर के खाती हैं। कहत तो वही हम पूछे हैं, हम अब वही बोल दी कि बुआ तो हमका लागे कि तू इन खाए है, तो कहती, "हाँ, हम ऐसे चोट्टी नहीं, यही ऊ," ऐसे बोले लगती, नहीं कहती, हम बोलबे नहीं फिर कुछ। हमरे भूख लाग गया, जान ला तीन चार दाँय खाई थी, तीन दाँय चार। आ हम कहते लखत है कब से लेके आवा, लेके आवा, हम बैठी हैं जुआ। का करी अम्मा, चला खाना खाई लिया, ठीक है? हाँ। आवा। अब उनसे सुना, आज उनसे कुछ पूछब। कहाँ जाती है? कहाँ जात ही? हाँ। जाते अपने घरे, और कहाँ जाते ही? काहे बिना चली जाती है? पूरा घर मिल के हमका चोट्टिन कहत है, तो का करी, हियाँ रही तो का सब अरे देखा? भैया, के कहत रहा? हमसे तो कहते ही नहीं रहे। दोनों जनी सुने, सास पतोह बैठ के बतियात रहू, कहू कि जब से आए हैं सेब खतम हो जाता, केला खतम हो जाता, बिस्कुट खतम हो जाता, जब देखा तब खात रहती। तहार सेब केला बिस्कुट ऊपर ही पड़ा है, ठीक है? मान ले तनिक सेब वही खाई ले है, तो का हुआ कही रहू? काहे समझे बैठ के बतलाती है दोनों जनी? कहाँ हमसे बतलात करत ही है। बतावत गया। तोहरा कान है, बहुत कान पारे रहा तू का? भुनुन भुनुन जब से आए तब से भुनुन भुनुन नहीं बतलात नहीं, सब खतम हो जाता। चार बार खाना खाती हैं, इनका तो पेट नहीं भरता। जब से आए तब से खाइन खाए, खाइन खाए लगा है। हाँ, हमसे ई सब कहबई ना भे, इनका खाइन खाए, खाइन खाए लगा। एक काम करा, तू अपन सेब, केला, संतरा रखे रहा, अपन फ्रिज में ताला लगाओ, चाहे जिन लगाओ, या हम जाती अपने घरे, सब ता खाई डालती, सब ता खतम होइ जाता है। जा, आप घरे रहा। ना। जा, जाती है तो।